हाँ, ये खड़ा है, आज खड़ा है, माई के यार। का बताई बेटवा, यही स्कूलवा में पढ़े रहे, जानता है? हाँ। तो देखत है, यही श्याम पटवा मुंशी जी हमका सब एक अ आ इ ई क ख ग घ पढ़ावत रहे। आज एकर ई दशा होई गई बा, देखत है? जब पढ़त रहे का रहा, आज ई समय आइ गई, एकदम खड़हर होई गई बा। जानता है, बड़ी दुर्दशा होई गई बेटवा, ई सब देखे का बहुत तकलीफ हो, जान ला, करेजवा एकदम कट गया था। हमका पढ़ावत पढ़ावत देखत है, स्कूल एकदम चुक गया। हाँ काका। देखत है, बड़ी कष्ट होत है। ये बड़ी अच्छी बात कही आप। आवा जौन है, आवा और दिखाए बताई तोका। देखत है बेटवा, एमे प्रिंसिपल साहेब बैठत रहे। देखत आज एकर का हाल होइ गया है। हाँ काका, सही। देखत है, पूरा एकदम धराशायी होइ गया है। बड़ी तकलीफ होत बेटवा, उ जमाना का रहा, आज का है, देखत है। का करबे काका, चला। बहुत तकलीफ होत बेटवा, का बताई। का हो काका? फिर का हो गया तोका यार? अब चिंता काहे बड़ा है तू यार? का बताई भैया, यही स्कूल में हमार लड़कियन पढ़त हैं, जानता है, एक स्कूल ऊ रहा, जौन हमका पढ़ावत पढ़ावत जानता खंडहर होइ गए। एक स्कूल ई है, जौन हमार गदेला पट है, देखत है, ई बनी है, लेकिन हमार का स्थिति है, हम एकदम खतम होइ गए। हाँ काका यार, सही कहा। देखत है, कहाँ कहाँ पहुँच गए। जमाना बदल गया काका, चला।